कुछ दीना करत है, ई खाइ लिया, ऊ खाइ लिया, कतना खाइ लीन करी। नहीं भूख है साइत सासू अम्मा, अबहीं कुछ ना खाइ पउबे हम। मका हियाँ परी है, कतना खाइ ले, हियाँ को पावे तो कहो, कुलिया के लगावे खाइ लिए। है नहीं तो का जानी का भवा है साइत तुम्हार खाहिन का कउनो चीजिया मन नहीं कहत, का दिन भर खाइ लिया तो हौ। हले पकड़ो, खा पहले ई का कुल जौन काट के हम लायन है तना, अतना कुल खाइ लिया तो फिर जौन है आपन बैठो। अरे सासू अम्मा, अबहीं रहा दे तो, अबहीं सही में नहीं मन कहत है। पाछे का फिर दइ दिहो, खाइ लिया, अबहीं धइ दिया जाए ऐसे। अबहीं बिल्कुल नहीं मन कहत है। नारियल पानी रखे रहे, ओका पी लिहन, जूस दइ दिहो, तबहीं ओका पी लिहन। कतना कुल खाइ ली, थोड़ा काजू बादाम खाइ लिहन। अब कतना कुल खाइ ली, पेटे में कतनी जगह होइ जाए। अच्छा, हले अतना लाया ना, खाइ लियो, फिर जौन है अबहीं कुछ ना खायो आपन, जब जौन मन कही तौन खायो लियो, लेकिन अतना हम लाया है, खाइ लियो, ठीक है? खराब होइ जाई, बहाइ दिया हो, तो का मतलब निकरे आई? अब और को देखो यहाँ पे पाई जाए, मैं तो वैसे खाइ लिए, जौन है ना छीला, ना छाला, ना काटे, ना कूटे, वैसे कहा सोझे ली लिए। हाँ, नहीं तो, आ तुमका तना कही तो करी तो तुम्हार मन ही नहीं कहत खाए पिए का। हलो, ला ना खाए पी लियो किंचा भाई। अब नचियात बा दिनन, तो यह में नहीं कहीं जात है, ठीक है? अम्मा का हमरे देखो, यहीं हमारो मेहरारू बैठी है, लेकिन इनका वो नहीं देखात है, खाली उससे टहल करवावे बस, और कुछो नहीं हवे। जा अम्मा, यह मेर हम नहीं जाने रहेन तुमका कि तुम यह मेर करिहो। बताओ, यहीं हमार मेहरारू बैठी, कुछ बोलत कहत नहीं हवे, और उनका छोटका ताई देखत हो, कतना फल वल काट के हरदम में लावा का दीन करत है। कौनो बात नहीं अम्मा, कुल सबके देखित है, और आगे देख ली, उके बदिया बताइत हम सबका फिर। अच्छा, एक काम करो, हमका लागत है तुम्हारा नजर वजर लागी जाता है, जौन खात पियत है सबके सामने बैठी के। हे नहीं तो चलो उठो यहाँ से, उठो, चलो अपने कमरा में बैठी के अपन आराम से वहीं खा, और जौन खाए पाए तौन खा, नहीं ढाक के धई दियो, फिर पहुड़ जाओ, आराम कर लियो, फिर उठे तो फिर खा लियो, ठीक है? यहाँ ना बैठ के खा सबके सामने, नहीं सब नजर लगावे वाला मनई रहत है, यह जाने रहा, नजर लाग जी, खाए पी कुछ पइहो ना तो परेशानी होए लागी। उठो तो यहाँ से। ठीक है सासू अम्मा, चलो कमरा में चली, हम अब आराम कर ली, चले बड़ी देर से बैठी हन, पेट पिराए लाग हमरा अब। देखत ह बहिनी होरी, जान पात हम नजर लगा दे, अब हम फले फ्रूट कब्बो नहीं खावा है। अरे नहीं इतना खावा है, लेकिन खावा तो है ये है। का कहूँ वैसे नहीं रहन, हमरे माई दादा होरे लइके आवत रहे, खवावत रहे, लेकिन का करे के बहिनी हो, जब मनई के पास रुपया पैसा नहीं रहत है। हाँ, नहीं तो नैहरे गरीब रहन बहिनी, मर्दो यहूँ गरीब हन, नौकरी चाकरी कहूँ करहिन नहीं गवा हैं, खेतन बारी में रहि गए। छोटकनू अपन पढ़ लिख नौकरी चाकरी कइ रहे हैं भाई, तब उनका मान जान हुआ करे खूब ढेर के। का करी, कुछ समझन में नहीं आवत है। मोटकी हमरे चुपाई मार के बैठी रहत, कब्बो कुछ बोलबो करत नहीं, जवाबो नहीं द्यात है कुछ। का जनी का एकरा उ रहत है मन मा। हाँ, नहीं तो कही तो का हँसी खुशी से रहा करो, लेकिन ये घर परिवार में हँसी खुशी से कहाँ से रह पाए हमार मोटकी? जौन है, जौन मेर घर परिवार है, का बताई हम, हमका कुछ ना कुछ करे के परी मोटकी खातिर। अरे दादा रे दादा, ये तो नहीं देखेन सासू अम्मा का छोटका खातिर फल वल लइके आए हैं, नहीं तो बहिनी इनके तो बड़ा दिमाग खराब होइ जाई। हाँ, नहीं तो ये अलगे मेर सोचे लगी हैं, जौन है कि हमका नहीं दिहिन, आ उनका दई दिहिन, छोटका का दई दिहिन। इनके दिमाग में यह कुल फितूर चले लागे बहिनी। का करी, इनका कौनो चीजिया हम बताइत नहीं है कि टेंशन ना लिए, परेशान ना हुए, नहीं तो बहिनी हो कौनो दिक्कत होइ जाई तो बड़ी परेशानी होइ जाई हमरे जू का। हो जाए, देखी जाए बहिनी, जानिन त नाई, बूढ़ा का देखिन त नाई, ये फल फ्रूट लाई छोटका खातिर तौ न। अरे दादा, हम कौनो चीजिया नहीं बतावे इनसे, कहे जाइत है बहिनी, कौनो चीज की शिकायत नहीं करे जाइत है, नहीं पाछे कहिए परेशान होइ जइहैं बहुत, यही मारा कुछ कहे सुने नहीं जाइत हम कब्बो। लिया बहिनी, बूढ़ा तो यहीं बैठी है बिट्टी के। अम्मा गोड़ धरित है। हाँ, हाँ, खुश रहा, खुश रहा, बैठो। कहा हाल चाल, कैसे जान है हियाँ पहुँची गयू? अरे अम्मा, कैसे का पहुँची गए? अब का है, हमरे बच्ची जौन है, सुने न महतारी बने वाली है, सुने न कि जौन है बच्ची के देवरनिया महतारी बने वाली है, तो हम कहन लाओ भाई घी है घरे, भैंस वैंस लागत रहा, तो कहन जाए दे जे दोनों जनी के अपन खइहैं पीहैं अपन भाई नीक के। अरे भौजी, का परेशान हुए लागी, हम ई कुल घी खाबे नहीं करीत है, हम ब्रांडेड घी खाइत है। जानत है ये है कि हमका ई कुल घी जौन है नहीं पसंद आवत है, मिलावट वाला। हाँ दुलहिन, का करे परेशान हुए लागी, हमार छोटकी पतोहिया जौन है ब्रांडेड कुल चीजिया खात है, यहर वहर के नहीं खात है कौनो चीजिया। हाँ नहीं तो अब जानते है नैहरे केतना अमीरी रही है, आ यहू भाई छोटकौना हमार बेटौना कमात धमात है, अच्छा खासा पैसा पावत है, यहू अमीर है, तो अपन ब्रांडेड चीज खात पहिनत है, उका जौन हवे लोकल वाली चीजें कुछ पसंद नहीं आवती। अरे हमरे बच्ची के सासू अम्मा, अरे हम लोकल चीज नहीं लायन, हम स्पेशल ब्रांडेड चीज लायन, घर के बढ़िया शुद्ध ताजा घी लइके आयन है। कौनो दुकानी पर से नहीं खरीद के लाए, जौन दुकानी पर से खरीद के लावत जातू हो ना, खात हू ब्रांडेड ब्रांडेड जौन करत हो, उ महन कुल मिलावट है, तू ब्रांडेड स्रांडेड नहीं रहत कुछ। हम बढ़िया घर का शुद्ध बढ़िया भैंसी के दूधे का घी बनाइ के लइके आएन है, जानियो। अच्छा ठीक है, बैठ जाओ, अतनी दूर से आए हो, सुस्ताई लियो आपन, बैठ जाओ वहीं, वहीं भुईं बैठ जाओ। अरे मोरी मैया रे मैया, सासू अम्मा का हमरे देख लियो, बतौती हैं भुईं बैठी जाओ दादा। अरे मोरी दादा, रे दादा, अब का करी हम? भौजी के हम अपने मिनहा करेन रहे कि आयु ना, जौन है, हाँ नाही तो। अरे हमरे बच्ची के बूढ़ा, परेशान ना हो, हम बैठब ना। ज्यादा देर हमरे पास टाइम हइये नहीं, हम ज्यादा देर रुकबे ना करबै। अपने बच्ची से मिल ली, बस हम निकल लेबै। हम कहन लाओ सर सामान दे आई जाए, गोंद का लड्डू बनाए के लइके आएन है, घी लाए आएन है देसी, और कुली महना बढ़िया सर सामान आपन दोनों जने के तै लाए आएन। हम कहन भाई दे आई जाए के, हमरे बच्ची के पहली बार लड़िका हुए वाला है, तो काहे का कौनो चीज भाई नइहरे से कमी रहे, जौन है मरे तौन आपन दे आई जाए के। नहीं, ठीक करियो, आपन भाई जौन तुमका दिए के रहा तौन लाए दे दियो, ठीक है, लेकिन आपन बच्ची के दे दे, का हमार का है छोटकी पतोहिया ई कुल चीजिया खात वात नहीं हवे। अब तुमका हम बतउबे भयन सगरी चीज ब्रांडेड खात है, पहिनत है कुल ब्रांडेड चीजें, तो ई का कुल तो खाए ना, तो दे दे अपने बच्ची के, वे आपन खइहे पीहे और का। ठारी हमरे बच्ची का बूढ़ा, नहीं अब इनका हम बताइत जौन बड़ी ब्रांडेड ब्रांडेड करे हैं, अब इन्हों का आज हम ब्रांडेड ही बनाई देइत। लेकिन हमरे बच्ची के ही रहे का है बहिनी, यही के मारा हम कुछ नहीं बोली रही ना तनी देर से। इनके बस बतकही सुन रही, ब्रांडेड है, ब्रांडेड है सुन रही है बूढ़ा के। हैं, नहीं तो घर है छपरा के, खाए पिए के चीज, पहिने के चीज ब्रांडेड ब्रांडेड कही रही, का जानी का ब्रांडेड है। बताओ ले हाल, घर का शुद्ध चीज जौन बना है बहिनी, उ बाजार में जौन माल बिकात है, उ महन, उ ब्रांडेड रहत है, उ शुद्ध रहत है एकदम। हैं, नहीं तो अबे बताई थी इनका हम अच्छे के, लेकिन अच्छा अब मजबूर हन अपने बच्ची के नाता। अरे बच्ची हमरे नहीं देखाई पड़ती, बला दे तू मिल ले किंचा बस चली जाई त हम। काहे ज्यादा टाइम वाइम है नहीं आपन। अब धई दिया हमरे बच्ची खा ले, हमरे बच्ची का शुद्ध देसी घर का बना चीज नीक लागत है। बच्ची हमरे ज्यादा ब्रांडेड व्रांडेड में नहीं पड़ती। भौजी, हे भौजी, फोन कइके नहीं बतायो कि आवत है? अरे बच्ची, का फोन कइके बताए, हम कहन जाए अपने बच्ची का सरप्राइज देइ जाए। देखो तुम्हें ताई घी लाए हैं, तुमका गोंद का लड्डू पसंद वह बनाए लाए हैं, और जौन तुमका कुल पसंद रहा कुल लाए हैं तुम्हारे खातिर, ठीक है। भैया तुम्हारे जौन हमें ड्यूटी पर रहे, हम कहन जौन हम बच्ची के यहाँ सामान पहुँचाए वगैरह, कहन ले जाए अपना दया हो जाए, मिली हुआ वैसे। आपन हम कहन ठीक है, हम भाई चली जाबे, मिली हुए अपने बच्ची से, वैसे सब वगैरह सामानो दे हुए जाए के। तो लाइन रहा तुम्हें दोनों जनी खातिर बन, लेकिन तुम्हारे देवरान भाई ब्रांडेड चीज खात हैं। अब ब्रांडेड चीज घर में तो बन न पाई भाई, उ बहिरन से कंपनी में बनत है, तो ब्रांडेड भाई वो खइहे पीहे अपन बच्ची तुमका ले आए हैं, तुम अपन खायो पियो, ध्यान रखियो अपन, है कैस तबियत तबियत है? माँ सब ठीक है भौजी, बताए हो तू पहले से खाना पानी बनाए रही तो चलो बैठा भौजी, खाना वाना बनाए दी, खाए पी लियो तो जाए अपन दूसरी जून से। हाँ नाही तो आए हो तुरंत ना चली जाओ। का मोटका खाना पीना में बझे उनका देर होई जाए, जाए दियो अपन। हैं, सौकेरे निकल जाइए, खाना पीना खाए के नाही होइहैं अपने घर से, भूखाने चली होइहैं। अरे बच्ची के बूढ़ा परेशान ना हो, हम खाए पी के चले ना है, हम यहाँ खाना खाए नहीं आए ना, तो परेशान ना हो, हम बच्ची से मिल ली, हाल चाल ले ली, तो अपने बस जाए रही ना, ठीक है। अरे बिटिया, ए बिटिया आरती। अरे समधिन तुम हियाँ कहाँ जौन हवे, बिना फोन फान करे कैसे? अरे समधिन का बताई, हम कहन जाई अपने बिटिया आरती से मिली आई, वैसे सगरा सर सामान दे, झूला उला लड़का खातिर लाए रहिन हवे, तो गाड़ी नहीं आए पाई तुम्हारे दुआरे तक का, वहीं बहरवा खड़ी है बहिनी, कोई पठे के आपन मंगाई लियो सगरा सर सामान आपन, वहीं मेवा मिसरी कुल है और कुल चीज है, जौन हवे, जौन हमरे बिटिया कुल ब्रांडेड चीज पसंद है, कुल लइके आए ना है। अरे अम्मा, ई का कुल का, का जरूरत रही? हमका कोनो चीज की दिक्कत है, तकलीफ नहीं हवे। का करे के परेशान हुए लागी, हाँ नाही तो। का बच्ची, ये तुम्हारे देवरान का महतारी आए का? हाँ भौजी, ये उनके महतारी आए, अपन सर सामान लेके आई हुई हैं। भाई बड़े घर के आए तो झूला उला लेके आई हैं अपन। ए मोटकी, जा जा ना चाय पानी नाश्ता के इंतजाम करो तो। ले आओ दिया भाई समधिन का हमरे पानी वानी पियाओ तो किंचा भाई। अरे बच्ची के बूढ़ा एक बात कही बुरा न मान्यो। जी का महतारी आई थी का पठे दियो न अपने छोटकी पतोह कहि दे जाए अपन ले आवे चाय नाश्ता पानी खड़िन तो हई। अतनी देर से हम आए न देखी थे उनका खड़िन हई। हैं नाही तब हम अपने बच्ची से मिला आए न अब हम चली जाबे। तो जौन हवे हमार बच्ची है काम में लागी जाए। पठे दियो अपने छोटकी पतोह का ले आवे। मैं हियाँ ज्यादा नहीं बोलतू हवे। हाँ, तुम्हारे अकिल अकिल है कि नहीं? बताओ, ओकरे पेट में लड़िका है, उ जाई जौन चाय नाश्ता पानी बनाए तिनके गर्मी में। हाँ, तो का हमरे बच्ची के पेट में लड़िका नहीं है का? जौन तुम बताओ तो उनके गर्मी नहीं लागत है? न पियाओ पानी वानी, वैसे उनके पानी पिए सुबह नहीं बनत, बिटिया खियाई है का पानी पी है? के आए। हैं, नहीं तो पियावे के तो जा तुम अपना ले आओ, बूढ़ा तुम्हरे तो नहीं है लड़िका वड़िका, तो तुम ही ले आओ, दे दियो पानी वानी अपन। हमार बच्ची तो न जइहे पानी वानी लावे, लाए के दियो चाहे न दियो। हे भौजी, रहे दियो, जौन हवे, जे ले आई, दे दे जाए, तो फिर बैठ के बतुआवा जाए अपन। चलो वहीं रसोइया लगे, वहीं बैठ के बतुआवा जाए अपन, लाइके दे दे। नहीं बच्ची, कहूँ नहीं जाए के है। अब हम चली जाबे, तो अपन जाए, जौन हवे, जौन मन कहे तौन करे, ठीक है? आ इतना कामे बूते तुम ना दौरा करो, समझियो? है नहीं तो सब जनी सह पाए, तुमका सीधी साधी पाई के, जौन जेकर मन कहे तौन अपन काम करवावा करत। उन्हों के तो छोटकी पतोहिया तो उनका खड़ी है, उ ले आवे जाए, उनके महतारी आई है, अपन ले आवे जाए। हमरे दाई तो कह दिहन कि खाना वाना तो खाए के है, का इनके महतारी भूखे चल दिहन रहे का, कि इनके घरे खाए पिए कुछ नहीं रहा। अरे समधिन, परेशान ना हुआ, रहे दे, हम पानी वानी ना पीबे, बिटिया घरे पानी वानी ना पीबे हम। कौनो बात नहीं मटका, रही जाओ, अब तुमका हम बताइत है आज, जाए दियो सबका तो बताइत है तुमका हम। देखा चाची, समझ ही गई बूढ़ा, तुम नहीं समझ पायो, हैं? बिटिया घरे को पानी वानी नहीं पियत है, अब वो निकल लिया है अपन सब सामान दई के, नहीं चाची? चल अच्छा बच्ची, चल अब हम चली, नहीं तो देर होइ जाई हमका, ठीक है? अब तुम अपन ध्यान रखे, कौनो दिक्कत तकलीफ होई तो हमका बताए फोन कइके तुरंत। ए बिटिया, अब हम चलित है, जौन तुम अपन ध्यान रखियो, अच्छा? ख्याल रखियो अपन, आय, कौनो टहली वहली किनारे ना जाइयो आइयो, अपन ध्यान रखियो। चलित है, सब सामान अपन उतरी गए है, अब चली जाए, नहीं तो ज्यादा देर होइ जाई, आय। चलो समधिन, चलित है, का है, ज्यादा देर होइ जाई तो दिक्कत होइ जाई फिर, जौन है, अपन ध्यान रखियो किंचा बिटिया के हमरे। अरे तुम परेशान ना हो समधिन, कौनो दिक्कत ना होए पाई, हाँ, नहीं तो हम पूरा ध्यान रखित है, उनका कौनो दिक्कत परेशानी ना होई। ए अम्मा, फिर चली आयो, अच्छा? जाते हो ना कुछ खाए पियो ना कुछ जौन है, फिर चली आयो अम्मा, अपन जौन है, सासू अम्मा हमार बहुत ध्यान रखत, हमका कौनो चीज की दिक्कत परेशानी नहीं है, जौन है, परेशान ना होयो ज्यादा तुम हमरे ताई। चल बिटिया ठीक है, अपन ध्यान रखे, अच्छा? कौनो चीज के दिक्कत परेशानी है तो फोन कइके हमका बताए, जौन है जरूरत है, है नहीं तो एक दिन लड़िका होइ जात तुम्हरे बेटवा, तो देखो तुमका हम बताई तो वैसे कर तू, बस सब कुछ तुम्हरे नाव होइ जात, समझियो? ई भगवान से मनाओ कि तुम्हरे बेटवा होइ जाए, और मटकी के जौन है तुम्हरे जेठान के बिटिया होइ जाए बस। अरे अम्मा परेशान ना हुआ, हम गए ना चेकअप कराए रहेन, हमरे बेटवा है, बूढ़ा के नहीं बताए हैं ना बही, जौन है ना बतौबे बूढ़ा का, हैं, नहीं तो बुढ़ियावा बाद में बोले हमका फिर। ऐसे जौन हवे ई लेके गए रहे चेकअप कराए दिए रहे। एक बात बताई अम्मा, ये सगरी कमाई लायक हमहिन का दियात है, जौन हम कही तौने भर करत हो, उतने भर करत है, तो उमहन तू परेशान ना हुओ। का दुलहिन, का तुम्हरी अम्मा कहती रही? अरे कुछ नहीं सासू अम्मा, कहत रही कि तुम्हार सास बहुत नीकी है, इनका ध्यान रखियो अपन। अब है मान लियो कौनो चीज नहीं कह पावत है, लड़का परिका है, लेकिन आगे जौन है ध्यान रखियो, इनका ख्याल रखियो अपन। अरे मोर मैया हो, आज पेटवा कानी कैसे पिरात है। अब जान पात है कमवे न होए पाई, जस जस दिन नचियात है बहिनी, तस तस लागत है कमवे न कर पउबे। जे को एक तो बहिनी झाड़ू वाड़ू नहीं लगाए पाइत, शरीरिया से भारी हन, आ ऊपर से लड़का परिका है, बैठियो नहीं पाइत है सुतारे बहिनी। मना कहत है भौजी लगे फोन करी, कह दे भौजी से चली अउती, एक दुई महीना हमार कई देती दादा, बड़ा तकलीफ होइ जात है बैठे उठे मा। यह देखा, महारानी जी यहाँ पहुड़ी हैं, घर मा आज कौनो टहल नहीं भय है बहिले। जानियो, इनका देख लियो। हे मोटका, मोटका, हे! का बा सासू अम्मा, आज हमार तबीयत नहीं ठीक है। अरे मोरी मैया, का निका है पेटवा टवा करिया रहिया, बहुत पिरात है सासू अम्मा हो। शुरू होइ गया मोटका तुम्हारा नौटंकी, हैं? शुरू होइ गई। अबहीं सतवाँ महीना चला तो तुम्हार नौटंकी शुरू होइ गई, हैं? जानी थी कितना पेट करिहाँ पिरात है, कामे से जुलकुआवे लागी तुम, हैं? चला फिरा करे मोटकन है, अस्पताल अस्पताल लइके जाब आब ना तुमका हम बताए दीत है। चला तो खाना वाना बनाओ चले, छोटकी हुआँ वैसे भुखान बैठी हवे, जानियो, वहू का जौन हवे छठवा महीना चल रहा है, ओका तुमका नहीं परी है, बस तुमका आपन लइका परी है, हैं? उठा चुपाई मार के चलो, सगरी टहल भाई परा है वैसे। ए सासू अम्मा, आज सही में हमार तबीयत ठीक नहीं है, हम ना कुछ कह पउबे। जा अपन जानो, तुम्हार मन कहे तौन कइ लियो, तौन कह पाऊ सासू अम्मा, कह डारो हम ना कह पउबे। आज हमार सही में बहुत तबीयत खराब है, नहीं मना कहा तो कुछ बड़ा शरीरिया भारी लागत है, बैठियो नहीं जात हमसे सुतारे, खाना पानी नहीं बने पाइत है सासू अम्मा, देखत है कौन मेर हम कह के दियत रहे न बहिले। चला कौनो बात नहीं मोटका, तुम्हरे नावे आज उपासे कैली सब है और का, बैठी रहा अपन पहुड़ी रहा भाई, ना खायो पियो, पहुड़ी रहा और का कह सकित है। हैं, नहीं तो तुम्हरे शर्म तो लागत नहीं है, बताओ तू हमका कि जा तुम कह लियो जाए जौन कह पाओ तौन, अबे बने दिया अबे तौन ली लियो आई के तू बैठी के आपन, हैं नहीं तो। चलो सासू अम्मा, चलो आइत है, बनाई दीत है खाना वाना कौने मेर। नहीं बैठी जात, का करी सासू अम्मा हो, बहुत तकलीफ है हमका। एक बात बताई दे मोटका, नौटंकी ढेर कम कीन करव, अच्छा? हमरे सबके देखत हौ, दुइ ठू बेटवा है, दुइ ठू बिटिया है, चार चार ठू लड़के हमरे भए हैं, लेकिन हमका पंचन का यह मेर कब्बो तकलीफ नहीं भवा है, समझो? सबेरे खाना वाना बनाइ के सबका खवाए पियाए, माँज धोए के दिन भर जाँता मा गोहूँ पीसी, संझा का फिर तब रोटी बनाए के पिसना हुआत रहा है, फिर संझा के बनाई खवाई, माँजा धो, फिर राती मा पसेरी भर गोहूँ पीस के धरा जाए कि सबेरे रोटी बनावे के रहे। यही मेर हम सब करत रहेन, हाँ, यही मेर करत कर लड़के होइ जात रहे, पता नहीं चलत रहा। अब आजकल की मेहररुअन के किंचा भी कुछ कहूँ पिरान बस पहुड़ जइहैं, कामे बूत नहीं होइ पावत है, ज्यादा नौटंकी पसारे लागत हैं, है नाही तो। चलो सासू अम्मा आइत है, बनाइत है खाना वाना, बहारी टारित है, चलो। जाई बहिनी, बने बने दे जाए के कौनी मेर बैठी के। जाए तो दाल वाल छोड़ दिया भाई, पहुड़ी रहबे, जैसे चुरी जाए तो जा भात छोड़ दिया भाई। रोटी कौनी मेर अपन बनौबे करबे बैठी के, थोड़े बनौबे अपन। हाँ, नाही तो बहिनी का करी, बड़ा तकलीफ है। देखो भौजी लगे फोन करी, कह दे भौजी तुम्हरे पास टाइम हुआ तो चली आओ तो। अब हमसे एक्को टहल नहीं होइ पावत है, का करी? उतना लाधे भी बहिनी कपड़ा रहत है, झाड़ू बहारू रहत, उतना बड़ा घर, कुछ समझन में नहीं आवत है। बहिनी बनाए बनाए दी जाने, जब बुढ़िया दोबारा लौट के आई तो जान ले बहिनी हमका फिर हजारन बात बोली। हाँ नाही तो।